बाट पारे नहीं के 11 बज गए हैं, ये परा सोए रहा है। हमरे लड़िका जो है पूरी घर की बरकत खतम करे हैं, नालायक नहीं के, रात रात भर जागत हैं और दिन मा जो है परि के सोवत हैं। मुतनवा, अरे मुतनवा कहाँ मरि गए नहीं के, हरामखोर नहीं के, कहाँ आए गवा? का है अब्बा, का होइगा? काहे इतना चिल्लाए रहे हो? कहाँ मर रहे रहो, हैं? हम खेल रहे रहन अपने दोस्तन के साथ है। बुढ़ाए गए हो, कुछ सीखो दोसरन से। नहीं देखो, बगले में लड़िका दोसरे हैं, अबहन से कमाए लागे हैं। साले नहीं के तू कब जिंदगी भर मोरे पैसन पे हम पलिहे, हैं? कमाए लागे हैं तो कमाए लागे, अब हमहू जाए के हैं, लेकिन यार बात सुन लियो अब्बा, अब हमार। कौन बात? हमार अब बिहाव कराओ। बिहाव? अरे दादा, देखो नाम कौन ले लहा बिहाव केरा। यू मक्कार साला गुलाम, दिन रात खाली टहले घूमे, मक्कारी करे, का बिहाव कराए दिए हम। अब्बा, यह बात तुम्हार ठीक नहीं है। अपन बिहाव कइ लेहे रहो, पहिले ना हम होइ गए 36 साल के बुढ़वा, अबहीं तक हमरे बारे में नहीं सोच रहे हो कि हमार बिहाव होए। तुम नहीं चाहत हो कि हमरो बिहाव होए। हाय दादा, तुम्हार कब बिहाव भा रहा है? कत्ते बड़े रहो? हमरा होइगा रहा 14-15 साल की उम्र में, हाँ। इह दे हम इनसे दुगने बड़े होइ गए, तबहू हमरे बिहाव के बारे में यू बुढ़वा नहीं सोच रहा है, यू सठियाए गवा है। पागल होइगा यू बुढ़वा, हमार बिहाव नहीं करे। पागल तो तू होइ गए है, नालायक नहीं के। तू एक पैसा केरा काम करत है साले, काम के न काज के, दुश्मन के अनाज के रे साले, हमरे घर पर हमरे दिन रात साला खून पियत है हमरा तू परे परे। खून पीत होई तो ऐसे तुम्हारी ये देही फूलत चली जाए रे तुम। तोरी उम्र में हाँ तो हम पाँव मार देत रहे तो जमीन से पानी निकरि आवत रहे, और तू साले दिन रात यहाँ रात रात भर साले जगित, हमका का पता नहीं है का? रात रात जगत हो, दिन दिन परि के 11-11 बजे तक सोवत हो, न रोजा न नमाज से कोई मतलब है तिका साले, बे बिहाव कराए देउ। अभी एक कबूत है साला, यू हमरा खून पिए है, बिहाव कराए दी। वो दूसरी मक्कार आए जाओ, हमरा जीना हराम करे, तो दोनों मिल के। देखो अब्बा, उनका कुछ ना कहो, हमका चाहे जौन कहो। इका देखो, अभी बिहावो नहीं भवा, इका रंग देखो, उका ना कहे। साले गुलाम नहीं के, कहूँ मेहरा नहीं के। गुलाम? अभी तो हमार बिहाव नहीं करो, अबहने से गुलाम का होइ देउ यार, दा बिहाव देखेउ कैसे हम दोनों जने मिलके। हम देखत है तोरा बिहाव कैसे होत है। ना करइहो हमार बिहाव। हगदू नाम है हमरा, बिहाव तुम्हरा का होइ जाए तो बताओ, मर जिहो, यह तना रड़ुआ जो बिहाव कराए दी हम। हमरो नाम है मुत्तन अब्बा, देख लेहो बिहाव करिके ही घर मा अबैबे। जाए रहे हैं थाने के यहाँ, तुम्हरे ऊपर मुकदमा बुढ़ऊ करब। युद्ध देखाओ, अभी बिहाव नहीं भवा तो हमरे ऊपर देखो, पुलिस मुकदमा लिखवा दे रहा है। का बिहाव करा देवे तो का करी? यू कत्ल ही कर दी हमरा। कत्ल नहीं, तुमका अबहे जेल भेजब, बताओ। जो तुम, जो, अरे, ये से अरे, हटाओ, हमरी नजरन से न, हमरी नजरन से हटाओ, जिका बुलावे के है बुलाए लाओ, देखी हमरा कौन फैसला करे। हगदू केरा फैसला कोई करे वाला पैदा है जवार मियाँ। अरे दादा, यू बुढ़वा पागल होइगा साला नहीं के। अपन बिहाव जब अत्ता बड़ा रहा है तबहे कइ लीत रहा है। हमार बताओ बिहाव नहीं करे हैं। हो हम थाने के नहीं जइबे, इके ऊपर मुकदमा कइ पे तो गाँव में यहाँ हमसे जौन होइ पे तौन करब। जा रहन पूरे गाँव वालन का इकट्ठा कर दिया, फैसला होइ के रही। अरे चच्चा, हमार बाप हमका बहुत मारिस है। का होई गवा मुत्तन? अरे उ पागल होइ गवा है, हमरे ऊपर बहुत जुलुम करे है, रो आए दिन मारत है। काहे खातिर मारिस? हम खाली उससे अतना कहि देहेन अपने बाप से न कि हमार बिहाव कराए देउ, बस उ हमका लाठी ने मारे दे, मार तूर दिए, कहा तुम्हार बिहाव नहीं करे। अपना साला जब अत्ता बड़ा रहा है, 12-13 साल के, तबहे बिहाव कइ लीत रहा है। हाय तो तुम्हरा बाप झाटू बहुत। चलो यार, तुम हमरे अब्बा के समझाओ चले। अरे हम का हुआँ समझे जाए, हमरी बात थोड़ी वो मानी। काहे? बड़ा हरामी है वो, कोई बात नहीं मानत, इतना अकड़ू है। अरे यार चच्चा, तुम तो यूं ना कहो, तुम यार ना हमरे साथे खाली चल देउ, हम अपने अब्बा तने खुदइ लड़ाई कइ लिया, भाई देखा हुई है तुम्हरे बात अरे मानी। हम जइबे तो होई जाए हमसे मारपीट उनसे, तुम्हरे बाप से नहीं। तुम खाली खड़े रहेउ, हम हैं अपने बाप के समझइबे, तुम खाली पीछे यार खड़े रहेउ चच्चा। अरे फिर चलो फिर। हाँ, आओ। दिन समझाई चले। चाहिए दे बाप बैठा है हमारे, इनका तुम बताओ। अच्छा, इनका बुला के लेके आए। मारा करत हो तुम यार। मारा करी थे? हाँ। यू अतना अब नालायक होइगा, सोंभड़ होइगा, बुढ़ाए गवा है। यू अभी तक एक पैसा काम करत है, पूछो इसे। अरे बिहाव करवाए तो खुदे करे लागी यार। हाँ, बिहाव करवाए दिए। त कही यू खून पिए, और की मेहरुआ केरा खून या बैठे पिए, दोनों खर्चा हम झेली। तो झेली यार, पे। अपना छोटे पे करवा दे रहो, तुम संभाल लिए रहो कि नहीं? यू तो इतना बड़ा होइगा, संभाल लेबे के। हम जब बियाह भवा रहा, उससे पहिले न काम करे लाग रहन। रात के 2-2 बजे उठ के खेतवा जोते जाइत रहे बैल लइके संगे। हो, तो तुम हमरे मेहरुआ खवावे नहीं, इहो तुम हमार बिहाव करो, हम चाहे जहाँ से कमा के लाए, तो मैं से कोई मतलब नहीं, तू जा बिहाव कर ले जाए के यहाँ, तू मोरे चक्कर में काहे परे है? भैया, हैं? करी तो इतनी जमीन जगह है, अपना खुदे करे खाई यार। खुदे करे के? और का? यो हमरा खून पी, और का? अगर ना बिहाव करी हो तो रात में लेटे वेटे हो, नट्टिन दाबी तुमका बुढ़ऊ मार डारा भा हम। देखो। देख लो, का कह रहा है? सही कह रहा है। सही कह रहा है। जवान लौंडा कुछ ऊंच नीच कर दी तो बाद में तुम्हें पछतइयो। का कर ली, का कर ली? यू रात की यहाँ, रात रात मोबाइल देख देख पिक्चर देखत है, सुबेरे 11 बजे सोए के उठत है, ये मक्कार काहिल नहीं के, यू का करी? वह बात चाचा, इनका बताओ, वह बात बताओ, जहाँ थाने जाए रहे हैं। थाने जाए रहा है। थाने जाए रहे। काम लेके आन पकड़ की। हाँ, हमका फांसी पे चढ़वाए दे। नहीं, तुमका चढ़वाए तो हम खुदे फांसी पे लटक जाए, तुम्हार नाम दे दे कि तुम्हारे वजह से हम फांसी लगाए लेन। तुमका जेल जरूर बुढ़ऊ कराए दिया भाई जीते जी। देखेउ। देखो, एकलौता लौंडा कुछ कर ली तो बाद में तुम बैठ के और रोइहो। इनका देखो, फांसी नहीं तो जेल थाने कहूँ ना भेजबे, हमार बिहाव कराओ, चाहे ऐसा लड़का होत है कोई करा कि बाप का फांसी चढ़वाए दे? चचा, तुम बताओ, इनका बिहाव ना करवावे। अरे तो इका यू बताओ, ई नालायक का को अपनी बिटेवा दी, यू बताओ। ई निकम्मा निठल्ला एक पैसा काम नहीं करत है। अरे बिटेवा के तुम टेंशन ना लो, हम कहूँ जुगाड़ कर लेब। तुम्हें न भैया ढूंढो ढानो के रिश्ता, ठीक है? हमरे भैया तो कोई करी हिम्मत नहीं है, कोई बिटेवा की जिंदगी बर्बाद करी। नहीं, आज नहीं। तुम्हारा हिम्मत नहीं, जब ये चच्चा रिश्ता लेके आवे तो बढ़िया उनका खाए पिए के इंतजाम करे और बताओ हमरे बारे में बोले, यूं ना बताओ घर में लड़ाई होती है नहीं के रोज। मक्कार नहीं के। बस जब हम बिहवा लेके आए, तुम दोनों जने लड़ाई ना करे हो। अरे हम कहाँ लड़ाई करे? यू साला लड़ाई करत है, मक्कार नहीं के। अरे यू वैसन मेहरुआ के भूखा है, यू ना करी लड़ाई। ये बुढ़वा के मन से है न हमार बिहाव हो तो पहले न बिहाव हो जात। बताओ, 40 साल के होए वाले हैं बुढ़वा, 40 10 साल में बह मर जइबे। यू भूखा तना है बिहाव करा कि पूछो ना। अरे करी दे कि भूख खत्म हो जाए। चलो भैया, तुम जाए के हैं, जाओ, बियाह के कोई बढ़िया रिश्ता ढूंढो, लाओ, हम छुट्टी करी, निपटाए दिन, पता सही कहते हो, कोई दिन हमरी रात में नट्टी दाब दी, इतन के कमूत लड़कन केरा कोई भरोसा है? कमूत आजकल यहाँ चलता है, टाइम से शादी ना करो, दिमाग पे गर्मी के। तुम भैया कोई ढूंढ ढांढ कोई लड़का लाओ भैया, ठीक है? हाँ, कोई बढ़िया ढूंढ के लाओ रिश्ता। चच्चा, बिटेवा बढ़िया ढूंढो हमरे खातिर, वो बिहाव में आ जाओ, मजा आ जाए। बहुत तगड़ी बिटेवा ढूंढब। अपने बाप से समझा दो कि हमरे मेहमानन के सामने अपनी बेइज्जती ना हो पाए। वही बोली है तो उनकी खोपड़ी हुआ अपने बाप के हम फोड़ डालब। दहेज वहेज की कोई डिमांड तो नहीं है? दहेज, दहेज चच्चा हमका कुछ ना चाहिए। हाँ, दहेज के चक्कर में परिबो ना करे, नहीं तुम बैठे रही हो ऐसे लड़वा। दहेज के चक्कर में तो रहा, लेकिन बिहावे हो जाए, वह बहुत बड़ी बात। हाँ, चच्चा, ठीक। ठीक है। लड़का ठीक ठीक बा खाई? अरे चल के देख ले, लौंडा एक नंबर है, 2 बीघा जमीन है। हाँ। ट्रैक्टर टाली सब है तो ओके पास है, एकलौता लौंडा। जुआ शराबी तो नहीं है? अरे कुछ नहीं, हीरा लौंडा पूरे गांव में यहाँ का। चलो फिर देखिए, बहुत चले आओ। नाम है लौंडे का, इतना सीधा है लौंडा। चलो यहाँ घरवा है। ए चच्चा, मेहमान ले आइन। आ जा भैया, आ जा, बैठ जा। अरे भैया, वालेकुम। वालेकुम अस्सलाम, आओ भैया, बैठो। और सब बढ़िया? और सब बढ़िया है भैया। और सब इनका लेके आए हैं। अच्छा, इनका वो है रिश्ता खातिर? अच्छा, अच्छा, चलो, बहुत बढ़िया करे भैया। लौंडे का अब्बा है, जो पूछेगा पूछ लियो। हाँ भैया। लौंडा बढ़िया बढ़िया है वो। अरे भैया, यू समझ लो कि चार इलाके में यहाँ, पूरे जवार में यहाँ, हमरे जैसा लौंडा, हीरा लौंडा पइहो ना कहूँ। तो बढ़िया दामाद मिल गया, का बात? अरे, सब बढ़िया है। और यू समझ लो, हमरा भैया हिसाब किताब सबसे अलग है। हियाँ जतना आदमी पाए रहे हो, समझ रहे हो, हमरी कोई बराबरी में नहीं है। इतनी जमीन जायदाद है हमरे। घर में लड़ाई वड़ाई तो नहीं होत है बाप पूत में? अरे ना, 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 ना। लड़िका बिल्कुल हम कह दी कि धूप में खड़े हो जाओ एक टांग पर। हाँ। एक टांग पर खड़ा रही। अच्छा। ऐसा इलाके में लौंडा नहीं, कोई बुरी आदत नहीं। बहुत हीरा लौंडा। और का? मसाला वसाला तो नहीं खाते? हाँ? मसाला वसाला तो नहीं खाते? अरे मसाला वसाला मसाला सब आजकल के लड़का खाते हैं, वो छुअत नहीं, वो छुई ले तो ओके उल्टी आ जाए। अच्छा नहीं, लौंडे के बुलाओ, देखी। लौंडे के बन बुला रहे हैं भैया, मुत्तान, आ जा भैया। आ जा भैया। सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। यहाँ है लौंडा है। अरे ऊपर बैठो। नहीं, ऊपर चचा बैठ सकी? बैठ। हमरे लिए है। देखो कितना लौंडा सीधा। तो बहुत बढ़िया है यार। कितना बड़न का इज्जत करत है। अच्छा भैया, कितना पढ़े हो? हम तीन पास हैं भैया। तीन पास? हाँ। अच्छा। अरे, ज्यादा पढ़े की जरूरत ही नहीं रहे, बाप दादा का इतनी जमीन जगह रहे, वह सब करत ही। वह हम अपन खेती किसानी सब संभारेन, सारा हमरे जुम्मे है, खेत जितना है। ट्रैक्टर वैक्टर चला लेते? ट्रैक्टर वैक्टर सब चला लेतेन, बैल जोत लेतेन, खेतवा अपन जोत लेतेन सारा। सब अपने रहा तो काम। और का, अब्बा हमार बैठ घर मा खाली आराम करत, सारा खेती केरा काम हम संभारी देन भैया। एकलौता लौंडा है, तुम्हारी बिटिया मजा मारी इनके घर मा। कुछ मांग जांच तो नहीं इनकी? अरे मांग जांच कुछ नहीं, जो दई दियो वो बस उठा के जत्ता दई दियो वो लइ लिहे बस। अरे हाँ। बीघा जमीन है, गाड़ी मोटरसाइकिल कौन मांगे है, बताओ भाई। अरे जो तुमका अच्छा लागी दई दियो। जौन तुमका अच्छा लागे दहेजे में दई देहु, मना कुछ नहीं है। हाँ, ठीक भैया, लेकिन मांगित कुछ नहीं, हमरे पास खुदे सब है। चलो फिर ठीक। ठीक, ठीक, हम चल रहे हैं, अब्बा के भेज रहे हैं। ठीक, सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। देखा लौंडा कितना सीधा है। हाँ, लौंडा तो बढ़िया है यार, हीरो बिल्कुल। जमीन में बैठ रहा, बड़ेन का कितनी इज्जत करत है। हाँ, तो। हाँ, अब बस उनसे बात कर लियो, जो करे हो, तारीख वारीख जो करे। तो का लड़का उड़का लौंडा तो हमें पसंद है। पसंद है? अरे चलो बढ़िया है, हैं? हाँ। हमको छुट्टी मिले। और रिश्ता तो बहुत आवर रहे हमरे पास, पचासन आए रहे, लेकिन हम भैया जो है, हम कहेन करब तो अच्छी जगह करब हम, ठीक है? हाँ, और का चच्चा, एकलौता लौंडा। दहेज वहेज के लालची नहीं है ना हम, समझो? अच्छा। बस लड़का जो है हमरा जो है खुश रहे, बस, और का चाहिए हमका? तो फिर रिश्ता पक्का समझी? बस रिश्ता पक्का का, अब हम सबको आए, जौन दिन बताओ, देख ही जे। हाँ, का बता दो, अपना दिन बता दो तो अरे आगे देख का जे, तुम देखबे करे हो। हाँ, अरे बिटेवा बढ़िया है। हाँ, तो चलो बस समझो रिश्ता पक्का, ठीक है भैया? चल भैया। चलो, ठीक। हाँ, तो सब पहिना ओढ़ा दियो बिटेवा, बस होए खत्म। हाँ, चलो अब सब होई जी। हाँ, भैया। चलो हमहू चली थे ना भैया। जाओ भैया, चले जाओ फिर। ठीक। चलो, अस्सलाम वालेकुम, हाँ? वालेकुम सलाम। हेलो, हाँ बाबू, खाना खायो? अरे हमरो सब बढ़िया है, हम तो खाए पी के सब फिर बैठ रहा, हम कहे ला अपने बाबू से ने बात के ले। सब बढ़िया है घर पर, ठीक ठाक? अच्छा, अच्छा, अच्छा। अब्बा, हमार दोस्त आए। हाँ, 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 अब दोस्त से बात कर रहे हैं अब्बा। दोस्त से बात होइ रही, हरामखोर नहीं के, तो हमका बच्चा समझते, दूध पियत जो ती बका दे, हम मान लेबे, हैं? नालायक नहीं के, हम सब जानित है, इन हरामीपना चल रहा है। नहीं अब्बा, हम सच में अपने दोस्त से बात करें, ऐसा कुछ नहीं है अब्बा। बेटा, जौन you कर रहे हो, हम अत्ते बड़े रहन त करके छोड़ चुके हन। हाँ, हगदू नाम है हमरा, हमका बेवकूफ ना बनाए पी हम, नालायक नहीं के। तुमको अरे अब्बा, जौन अब्बा। बियाह वतनी मुसीबत सने तय करवन, तू तुरवाए के मुनी। अरे अब्बा, अरे अब्बा, अरे अब्बा, अरे अब्बा, अब्बा, अब्बा। नालायक नहीं के, हरामखोर नहीं के। हैं? बाबू सोना दिन रात चालू कर दीन है, अभी बियाह तय नहीं भवा ढंग से, अबहन टूट जाए, नालायक नहीं के, ई सब बिगाड़ के देखो रखी, नालायक हरामखोर नहीं के, मेहरा नंबर एक। अरे बुढ़वा मार डारिस, अरे दादा रे दादा। हेलो, हाँ बाबू, अरे वो अब्बा आइ गए, हाँ, कहत रहा कि वहाँ खेतवा गयो कि नहीं गयो, बैलन के चारा देहो, वहाँ उनका समझा रहे हैं, मारत रहा फटफट, हमका नहीं मारत रहा, खटिया पीटत रहा कि मैं देखें खटमल उमा है कि नहीं, वह खटमलन के यहाँ झारत रहा खटिया तने। हौ बाबू तुमहू, आज सुनो, आज रात में हाँ हम तुम वीडियो कॉलिंग बात करब। हाँ, करेउ जरूर। ठीक, ठीक, रात में हाँ बात होई। हाँ, चलो खाना खाइ लो तुमहू और तनिक देर आराम कइ लो, रात में बात होई वीडियो कॉलिंग। ठीक, ठीक। बुढ़वा बच गया ना, आज मार डारे साला। बतावत कि जौन करत हो, ये सब कइ के छोड़ चुकन। यो बुढ़वा बहुत सठियाए गवा है, इका देखे के परी। अरे चच्चा, मुतनवा सब बिगाड़ दिहिस यार। मुतनवा बिगाड़ दिहिस? हाँ। मुतनवा का कर दिहिस हो? अरे दिन रात बिटेवा सने बात करत रहा, वह जो वह ना दिन मा वा खाना खाए, रात में ना सोवे वा। ओके घर वाले हमरे पास फोन करे, कहीं रिश्ता कैंसिल। ए भैया, हम तो जानित रहै, यू साला कमूत लौंडा मेहरा, यू आग मूते है रात दिन। हर चत्ती देखो बाबू, सोना, गुल्लू मुल्लू, चुल्लू मुल्लू, रसगुल्ला, गुलाब जामुन, यू आग मूते रहा। भैया, तुम हंसत ही हो, हंसे वाली बात नहीं। हम जानित रहै, यू जौन रस्ते पे चल रहा है, यू आग मूत दी। का चच्चा, हम समझाए रहन कि बिटेवा से बात ना करे ज्यादा। बात यू यह बिगाड़िस, हम जानित, हमका खुद पता है, यू हमरा नालायक लौंडा कमूत है, यू सब बिगाड़ दे है, समझो? और यू बताओ भैया, you number को दिहा रहा बिटेवा की का, इका नंबर कैसे मिल गवा? अरे चच्चा, हमें दिए रहन। तुमहन बिगाड़ देहो सब खेल। ये कुत्ता के यहाँ तुम नंबर देके सब बिगाड़ देहो। अरे वो हमरे पीछे पड़ा रहे, कह रहा, "चच्चा नंबर दे दो, नंबर दे दो।" हट जाओ यार, हमरे दुआरे से नहीं बताई थे, हमरा दिमाग ना खराब करो। फालतू में नाश्ता पानी करवाएन, सब खर्चा करेन। अब बताओ रिश्ता टूट गवा, अब बताओ कहाँ से नहीं रिश्ता हम ढूंढा बिका करब। अब यो फिर आगे मूती, कहूँ नट्टी दबाए दी, हमका मार डारी रात में है तो का होए हमरा? अरे हम नहीं जानी रहे तुम्हारा लौंडा इतना नालायक है। नालायक तो तुम काहे की सिफारिश लेके आ गए रहो? सिफारिश वो रोवत रहा, कह रहा थाने चले जेबे हमारे, हमके चलो करवाए दी थी। अब अगर तुम्हरे पास आए गए तो इनका जूतन मारे, बता दे रहे हैं। जूतन मारब इनका, हुआँ तूरब। अगर अब नाम लइ लिहिन कहूँ बियाह करा हमसे। अब यू रड़ुआ ही मरी, अब हम बियाह वियाह ना देखब, हमरे पास रुपया तना नहीं भरा, सबका बुलाए बुलाए नाश्ता करवे, बाद में बियाह तुरवे। और यू इतना कमूत है, यू तुरवाए दी, ई के ऐसे करम है। लक्षण है वह है, तुम भैया बताई दिए, हमरा बताई जू बैठा जा रहा है, बहुत जू, हमरा दिमाग खराब है, ये आए जाए लाठिन मारब इनका हम। हमहूँ जाइत है, हमसे ना कोई मतलब। हाँ दादा, हम लुट गएन, बर्बाद हुई गएन। बताओ, बड़ी मुश्किलन से हमार बिहाव लागा रहा है, वह हमार बिहाव टूट गवा। हाय बाबू, अब हमरा का होई? कितना प्यार तुमसे हम करित रहन, अब लागत है हमार बिहाव ना होई, हम रेड़ुए मर जइबे। हाय दादा, अब हमरा का होई? पिछली वाली जो वीडियो रहा है, हाँ। ऊपर कमेंट बहुत बढ़िया बढ़िया वाले आए, ठीक है? यार, वही कमेंट। जिसमें ट्रैक्टर इनाम में मिला रहा तुमका। ट्रैक्टर हमका जो इनाम में मिला रहा है। वह वाला। ठीक, पढ़ दो। ठीक है, तो उनके सबके कमेंट पढ़े दे रहे ना भैया, वीडियो के यहाँ लाइक और शेयर कर दिया करो। बहुत सारे लोग का करत, कमेंट कर देत, खाली लाइक वाइक नहीं करत है ना, सब्सक्राइब करत चैनल का। तो ये कहा था हमारा नाम नहीं पढ़ा जाते, नाम सबका पढ़ा जाए, लेकिन वीडियो के यहाँ लाइक और शेयर जरूर करा करो भैया। और हम लोग चेक कर लेते हैं कि कोई लोग लाइक शेयर करा है कि नहीं करा वीडियो के यहाँ, ठीक है? यहाँ सब पता चलत है, जो कोई लाइक कमेंट शेयर सब करत है, उका कमेंट पढ़ा जाते हैं। तो यार तुम काहे चूको, तुम हो लाइक कमेंट शेयर करो। ठीक है, तो भैया कमेंट पढ़े दे रहे हैं। कमेंट आवा है सियाराम सिंह भैया करा, लिखते हैं, अजीज भाई आपको पता नहीं साइबर ठग ने ठग लिया आपको, सभी कॉमेडी अच्छी है। मैं सियाराम फर्रुखाबाद से। सियाराम फर्रुखाबाद से ने देख रहे हैं, बहुत बहुत शुक्रिया उनका, लाइक जरूर कर दो। अगला कमेंट है, लिखते हैं, भाई ये वीडियो बहुत अच्छी लगी, उधार पैसा निकालने का बढ़िया तरीका निकाला है। एक हरामखोर हमसे भी उधार पैसा ले रखा है, मांगो तो ऐसे ही धमकी देता है। आर के भार्गव लखनऊ से भैया देख रहे हैं। अच्छा, आर के भार्गव भाई का बहुत बहुत शुक्रिया, तुम हो जो है उका ऐसे ही ठग लियो। एक और कमेंट आवा है इनका, ये लिखा था, अजीज भाई आपको बेवकूफ़ बनाया जा रहा है, 1000 रुपये फाइल चार्ज ले रहे हैं, चूतिया बना रहे हैं तुमको, इन लोगों के चक्कर में ना पड़ो, आप वीडियो बहुत अच्छी बनाते हैं, मैं रोज़ वीडियो आपके देखता हूँ 8-10 बार, पूरी फैमिली के साथ पूरी वीडियो देखते हैं। मैं महिपाल मौर्य सीतापुर से, अच्छी से अच्छी वीडियो बनाओ, हंसो हंसाते रहो। महिपाल मौर्य भाई का बहुत बहुत शुक्रिया, बहुत अच्छा कमेंट करीन है, पूरे फैमिली के साथ देखो, एंजॉय करो। अगला कमेंट है, लिखते हैं, इस वीडियो का अगला पार्ट भी बनाना, बहुत मजा आता है। मोहम्मद अयाज कमेंट करीन है। मोहम्मद अयाज भाई का अगला पार्ट जरूर बनी। बिल्कुल, लाइक कमेंट शेयर करे रहियो, बिल्कुल अगला पार्ट बनी है। अगला कमेंट आवा है, लिखते हैं, सुखराम यादव, ग्राम अमृतपुर, जिला बाराबंकी से देख रहा हूँ आपकी वीडियो, बहुत सही है। 1000 के चक्कर में 15,000 कमाए अजीज भाई। अच्छा। कमाए नहीं, गंवाए। गंवाए के हम कमाएन। तुम कमाए रहो। ठीक है। तुम्हार नट्टिन दाब देबे अगर तुम तो यह बात पर अगर वीडियो हम लोगन की अच्छी लगे तो पसंद करो तो पहली बात लाइक कर दो और दोस्तन का शेयर कर दो, उन्होंने से कहो लाइक शेयर करें, चैनल सब्सक्राइब करें। हमारा यूट्यूब पर हमारा चैनल जो है फंजुअल टीम नाम से है, ठीक है। और अगर यह वाली वीडियो अच्छी लगी हो तो कमेंट करो, अगली वीडियो में आपका कमेंट जरूर पढ़ा जाए। वीडियो को आखिर तक देखा करो, ठीक है। और अगर वीडियो अगला पार्ट देखेगा तो लिखो कि इसका अगला पार्ट बनाओ, ठीक है। और जाके यहाँ यूट्यूब पे सब्सक्राइब जरूर कर लो, अजीज कॉमेडी या फिर फंजुअल टीम बोलो, सब्सक्राइब कर दो, जाके सब्सक्राइब मार दो यार, ठीक कही दो यार तुम हूँ।